लिया तुहू ली लो, एक ठो घर में बैठी है खरस तक, एक ठो तू मिल गई वह जीव का जहामती हमरे। सारन का कहन मोटरसाइकिल दे दियो, वका दियत के तो छाती फाटि गई, भैंस थमा दीन है। एकरे आगे पीछे हम लाग रही सारे दलिद्र बाछी। आधा दिन वनके सेवा में जात है, अब बचा खुचा आधा दिन तू खाए चली जात बाटियो हमार। हे पांड़े हे, ई भैंसिया का गवा कवन आल्हा गावत ह तू? हियाँ आओ, हमसे बतुआ तो कुछ जवाब देई हम। अरे देवी जी, ससुरारी क भैंसी हुए, ससुरारी का है। बिना आल्हा सुन लेहे दुधवे नाई दिया, तोहरन घर के तो हुए, तोहरे लक्षणवा यहू के अंदर तो रही। जब आज तक बिना ओझाई के, बिना अभुआने तू कौनो काम नाई सुनियो, तब ये कैसे सुन लेहैं ददाई? वह करम के लेखा भोगित है, और का आल्हा सुनाइत है नयम। ई चायवा में चिनिया काहे तमाम डार दिया, दांते में बाझत बायू। एकर जवाब दियो, बाकी तू वह भैंसिया का आल्हा सुनाओ चाहे रागिनी गाओ, वसे हमें कौनो मतलब नाई है। अरे अब पी लियो, जौनी मेर बन गए बात, जल्दी जल्दी में हमें लागत है भुलाए के दुइ दाई डार दिया ना है। नाही, मनबे न करब कि तू भुलाए डारे है, जान बूझ के यह मेर हरकत तू करत हो। यहर आइ बतुआ, यहर, हुआँ से न नर्राव बिना मतलब के, पूरी पटीदारी भरे के सुनावे में लपटियान हो कि हम चाय बनाइत है। हियाँ आओ, हियाँ बतुआओ। हाँ, अब बोलो, चाय में इतना फाजिल चीनी काहे डार देत हो हरदम हरदम तू? अरे देवी जी, कबो कभार भूल चूक में होइ जात है, वका पी लीन करो, जैसा हथवा हुआ और का कह दिया जब ज्यादा होइ गए। ना, मनबे न करब कि तू गलती से डारत हो। ई जवन दुसरिया तिसरिया तू चाय में चीनी फाजिल कह देत हो, एकरे पीछे तोहार चाल है, वका हम बहुत नीक के समझित है। तू चाहत हो कि शुगर उगर होइ जाए, हम निपट जाई, तोहार रास्ता खाली हुए, तू दूसर लइके आओ। हम ना होए देबी, कौनो कर्मे ना होए देबे का जाने रहो। हम उमिर भर तोहरे छाती बैठ के कोदव दरब। हम नाई मरे वाली हन इतना आसानी से। जब तोहरे दिमाग में ई कुल चलत हुए, तो ओका यही लगारे निकाल दे, ओका जाने रहो, नहीं ठीक न खाई। हे हमरे अम्मा बप्पा, तू तो निपट गए यह संसार से, तूसे यक्कै शिकायत है हमें। जब ई दुनियादारी, खेती बाड़ी और संसार का ढकोसला छोड़ के तू हमें खाना दाना बनावे सिखा दे होतो, तो कितना सुख से हम जिंदगी जियत होइत आज। मारो चौपट कइके धइ दिहो हमार सारी जिंदगी, अम्मा बप्पा। जिंदा मनई से बतुआओ, हम हियाँ ठाड़ हन, जवन सवाल पूछी त तौने के जवाब दियो। हम्मे मारे के कोशिश काहे करत हो तू? हम इतना नीक करम कहाँ के हन कि हमार पीछा छूट जाई इतना जल्दी? बहुत ढेर खुशी के बात न करो, नहीं हार्ट फेल हो जाई अब्बे हमार मन फैला। जा दादा, जवन कुछ गलती भा है तवन कोशिश करब आज के बाद न होए। अरे पांड़े बाबू, ई 24 घंटा तोहरे दुआ परानी तितिरवन घत बाजे करत हो। कबो प्रेम से बातचीत होत है तोहरे दुनो जने महिया कि हरदमे बजते रहत हो? या नहीं पूछो पेलई काका, हम का कह दे, हमरे तो कुछ सुझते नहीं है। हम नहीं अपने अम्मा पापा के नाव लइके रोइत है कि 10-5 बीघा खेत के ललची ऐसा ठेकुर हमरे गटई में बांध के गए हैं कि का कह दे, कुछ कहा सुनत बनत नहीं है हमसे। नाही गजोधर भैया, तू एका अन्यथा काहे के लियत हौ? मेहरारू जिंदगी के बहुत महत्वपूर्ण हिस्सा होत है भैया। तू बहुत भाग्यशाली मनई हौ। जाओ तेका जैसे पूछो, जका मेहरारू नाई मिली बा, झंखत है बैठ के, बड़ा दुर्दिन रहत है भैया। अब यका कुल तुहें पॉजिटिव में लिए के चाही। जकरिया मेहरारू नाई है ना, तेकर केहू दूसरे के मुहारे खड़ा हुआ भारू है, केहू तेका देखा नाई चाहत अपने मुहारे पर। तोहरे है तो तू ओकर कदरवे नाई कर पावत बाटे, न जनी काहे का। ने और कौनी मेर कदर करी हो चिरौंजी काका, उल्टवासी न बतुआवे का बताए देते ना, हमार खोपड़ी झनझनात है एकदम से, खून छनकत बाय। सबेरे आँख खुलई से शुरू होत है और संझा के जब तक सोए नाई जाई तब तक या नहीं चाकरी करित है और का कह देई त नहीं करती, हैं? एका चाकरी न कहो पांड़े भैया, ई प्रेम मोहब्बत हुए। जतने प्रेम से एका कुल काम तू करबो, तुहे वतने सुख के अनुभूति होई। तो अगर सुख चाहत हो, तो ई कुल प्रेम से काम करो, जानो? हाँ भैया, एकदम सही कहत बाटे पेलई काका। जैसा या तो शुरुए महिया एका हिगार देहे होते कि हम एका कुल न कह पाइब, तब तो ठीक रहा, कौनो न कौनो मेर मन फैला का एडजस्ट कर लेती। जब तू शुरू से उनके आदत डार देहो, अब 10 साल होइ गए करत करत तुहें, तो अब भैया ऐसे फुर्सत नहीं पाइबो। यका सुखपूर्वक करो और सुख से जिंदगी जियो, इहै गुरु मंत्र हुआ है। मतलब तोहरे दुआ जने यन्हा यक्का शब्द नहीं बोलबो, कुल हमही ज्ञान देबो। तो भैया चला जाओ यहाँ से, जवन हमरे करम में लिखा है तवन हम भोगित बाय, बहुत ढेर दुहाई न दौड़ो, जाओ दादा। मन फैला, थोर बहुत त तुहें हाथ बटउहिन का चाही पांड़े के। जैसे मनइन हुए बेचारे कबो कबार थक जात होइहैं, जियरा ऊब जात होई, तब यस में नौबत ना आवे दियो कि बेचारे एकदम वहीं झल्लाए जाएं। कुछ थोर बहुत उनका मदद कइ दीन करो। हमार तो यह कहब है, बाकी भाई तोहार आपन जिंदगी हुए, जस तू चाहो। नाही काका, ई तो ना हो पाई। या यस मनई है कि जब तक काम में लाग लपटियान रहिहैं, इन्हें फुर्सत न मिली, तब तक तो ये आदमी में रहिहैं। जैसा इन्हें फुर्सत दे दिहन 2-1 घंटा के, तैसा इनके चिड़ीबाजी शुरू हो जाई। तू ना जानते इन्हें, यही गाँव में रह गया 10 साल होइ गए, इन्हें जानो, या बहुत खुराफाती आदमी है। हाँ, ई तो हइये है, लेकिन अब गाँव के दमाद हुए, जब ढेर दुखी होइ जात हैं, तब हमहू का तकलीफ हुए लागत है। यही नाते तुहसे कहत रहन, बाकी भाई तोहार आदमी हुए, जस मन कहे तस करो।